यही दो तीन ठी यार, और मिल जाए, आपके जुगाड़ हो जाए, बना खाए तो यार। कहो भैया। भैया। का करता है? बात ये मछली मारा तो ये आधा सट्टा पाई, यही पाँच सट्टी है भाई हमार। अरे यार, तू तो ढेर पाई गया है। हाँ। यार, एक चीज बताई था, तोहरे घरे में ना लड़ाई होती है बहुत तेज। अच्छा। हाँ, जल्दी जाओ, हम तब तक मारत है तो मछली। ले, ऐसा पतला यार, ऐसे ना। हाँ, जल्दी जा, तोहरे घर में बहुत तेज लड़ाई होती है। ठीक है भैया। भाग जा, भाग, दौड़ के जा। अरे साला चला गा मछलिया ढेर पाए। लावा हमहू ले चली, घूम के ले चली। Oh, no, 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 no. यार, कहाँ गवा भाई हमारे लइके यार? डंडा उंडा तो यार अच्छे है भाई। कहाँ गवा सारा हमारे लइके? भाग जा। चूतिया बनाई थी, हमारे घर में लड़ाई होती है और कुछ होत नहीं है। चल तही ओकरे घरे पे बताई थे वही। पाए ही देखत है यार, आज तो भूंज भूंज खावा जे, भूंजे लिए ही मैं आगिया मसाले का आज नमक लगाए खावा जे। आहा हा, का मजा आए। अरे भैया, का भा? हमार मछरिया तो लेके चला आया हो। कहाँ तू भैया? बताया था, अरे, बताया कि हमारे घर में लड़ाई होती है। देखा, ये मछली लेने जाबे, पहले बताती तो। भाग जा, नहीं भाई। तू अब बहुत हो गया। No, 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 no. मारे हम, तू मारे यार। हम मारे। कहाँ तू मारे यार? अब लेने चलो, बस हाथ देखा, एक बात सुना, हम आप बारे यही, हम चला भूंज के खावा जाए, चला। नमक उमक लाई के। चला, ठीक है, रखा। हाँ। यही हम भूंजा, कस कस के एक एक रखा, मछली निकाल निकाल। लेकिन एक आध दो ठी खावे बस, और अब लग जाओ घरे भाई। हाँ, ठीक है। हमारे घरे वाले मंगवाए हैं यहाँ। ठीक है, थोड़ के ले, हाँ। भूंज ले, खावा जाए तनी के। ठीक है, भूंजा ही। आह, मजा आई जाए खाए में। ले चला जा, भाग जा। हाँ, भाग जाओ, चला। साला ले भाग गए मछरिए पूरा। अब का करी यार?